अरे हे हो, हे। अरे का भय, का दिक्कत परेशानी है? अरे आज खाना वाना न बनी का? पिसान उसान ना बाटे? अरे इतना सुबेरे सुबेरे बजारे के जात है भाई? अरे हम कहत बाटी जौन तोहार सखी सहेली बाटिन, उनसे मांग के ई टाइम काम चलाए लियो, फिर दोपहर जाब तब हम लियाउब। अरे हाँ हाँ, बहुत सही कहत हो। तोहरे खातिर तो उन लोग खरीद के लियावत हिन, उनकरे सबके पर परिवार तो बाटेन नाई। चुप मार से जाके लेते आवा। आजकल के जमाने में ई बात हमार तू जान ले, केहू केहू के कुछ देत नाई, सब खाली अपने काम से काम रहत हन। अरे काहे न देइहैं भाई, खाली तू हमार नाव बताए दहू बस। अरे बनवारी के अगर नाव बताए देबू, जौन मांग लेबू पड़ोसी तौन दे देइहैं। देखा भैया, तोहें देत होइहैं तो देत होइहैं, उ हम नाई जानित। अगर हम मांगे जाब न, वैसे देख के हमें से लुक जइहैं। एक बात और जान लियो हमार, उनसे, पड़ोसन से तोहें कोनो मतलब रखे के जरूरत नाई है। अरे काहे हम मतलब न रखब भैया? अरे हम कहत है जब तोहसे नाय पटत है तब तू मत बोला, लेकिन हमसे तो पटत है, हमसे तो बैठत है, हम तो उनसे बोलबे बतियाब करब। जवन काम पड़े उनकरे घरे जाब, लेन देन तो हमार बटबे की है उनकरे संग। काव कहत हो, काव कहत हो? लेन देन करबा उनकरे संग? जितने हम नाय बोलत बाटी उतने तू हमरे कपारे चढ़ा जात बाटे। उनकरे संग कोनो मतलब रखे के जरूरत नाय बाटे तोहे, नाहीं तो जान लेहे हमसे बुरा केउ नाय। तोहार हम पूरी के पूरी इज्जत पानी में मिलाए देब, पानी में। ओसे कोनो मतलब रखे के जरूरत नाय है तोहे, हम बताए देत हैं। अच्छा, तोहे का जरूरत है, हमका बताए दियो, हम मंगवाए देत हैं। अरे उ तो ऐसे हबे की है, अगर हम चले जाब ओकरे घरे कुछ मांगे तो कहे ई चीज नाय बाटे, हमरे पास ई चीज नाय बाटे। अगर तू चला जात है तुरंते निकाल के दे देत है। अरे हे, उ कितना नीक नीक साड़ी पहिनत है और कितना नीक लागत है। काव कहत हो, काव कहत हो? उ साड़ी पहिने तो बहुत नीक लागत है। हमार साड़ी तोहे नीक नाहीं लागत है? चला, चला यहीं लगे हमका बाजार लिया के 5000 के साड़ी दिलावा, चला। अरे त इतना गुस्सात काहे हो तू, हैं? अरे हम कहत है कि कवन सामान घटा बाटे, बता दियो हमका, जाए उनकरे घर से मांग ली और एक दफा उनकरे घरों में चला जाई। काव कहत हो, काव कहत हो? ओकरे घरे चला जाबा? हमसे बहुत कायदे में बात किहा, हम बताई देत है, नाहीं त मारब ई हथवा से ना, तहारी जौन चेहरवा के थोपड़वा बाटे, कलर एकर बदल जाए। जाए के तुरंते लेते आवा, हम छोटकी के बोलावत बाटे, पूछी देखी घरे में काव काव घटा बाटे। छोटकी, अरे ए छोटकी, हमेशा के हमेशा परचा रहत हो तू, हैं? ऐसे लागत हो तोहे कोनो लॉलीपॉप देत है, जब देखा तब वहीं घरे, जब देखा तब वहीं घरे, और केहू के घर त नजर तोहे अउबे नाहीं करत है। अरे का भय बड़की जिज्जी, अरे का भय? अरे हम ई कहत रहे कि घरे में जवन जवन चीज घटा होए, बता दियो इनसे, एन जात बाटन बाजारे लेके चला आवे। अरे बड़की जिज्जी, सामान तो बहुत घटा है, ना ही नून है, ना ही तेल है, ना ही कोनो सब्जी है, और हाँ, दलियो खत्म है। अरे अबे दुइये दिन पहिले जौन जौन सामान तू बतावत बाटू, कुल के कुल हम लियाए रहे। बताओ, इतना जल्दी खत्म होइ गवा? अरे कवन बनवाई बनवा जात हो तू सब? मारत हो हमार तू लोग एकदम से मूड खराब करके रख देत हो और कुछ ना। जाओ घर में से झोला लाओ और पैसा। अरे ये दखिनहा, जाके अपने भतारे से पैसा मांग के लाओ और झोला। काव कहत हो? हम जाके मांग के ले आई? अरे हम ना जाब उनसे पैसा मांगे, जाके तुहिन मांग लियो। अरे हम कैसे बोला लेब उनका बतावा? अगर हम बोलाउब पता लग पैसा ना दें तब? अब पैसा दें चाहे ना दें, लेकिन हम ना बोलाउब। उनकरे पास पैसा वैसा नाही है। काव कहत हो? पैसा नाही है उनकरे पास? अरे का सब दिन ने तब सब्जी उब्जी हमहिन मंगाउब का? अरे सब दिन ने हमहिन सब्जी उब्जी मंगावत रहन, हम कहत बाटी एक आध दिन तुहू कह देवा करे, लेते आवा करे। खाली खाइन बिना सब लोग चोख रहबा का? अरे तोहरे तो पैसा वैसे कमाए के पूरा के पूरा तुहिन के दे देथन। देखत बाटी झुमका सुमका नवा नवा खरीदत रहत हो, और सब्जी लिया बिना तोहरे पास पैसा नाही है। सब्जी लिया बिना हम जाए कौन से मांगी? पैसा रखे रहत हो तू और कहत बाटू हम जाए कौन से मांगी? अरे तू इतना जरत काहे हो बड़के जिज्जी? अरे तुहू कह दियो कमाए कमाए तुहिन के दे, काहे तोहे ना देतन? अरे इन चोरकटऊ का हमका कमाए के देइहैं, जब पड़ोसी के चक्कर में पड़ा बाटन, पूरा का पूरा पैसा कमाए कमाए उहीं के झोंक देत बाटन, उहीं के ऊपर लुटा देत बाटन, त हमका का देइहैं? बजरिया जाके सामान जितना घटा है पूरा का पूरा लेते आया, हम बता देत बाटे। अरे हे छोटकी हे, चल चल घर के कुछ काम कर लिया जाए। एक्कौ न झोला दिहिन, ना ही पैसा दिहिन, खाली सामान दुनिया भर के गिनाए दिहिन बस। एक्कौ रुपया ना ही कमाई है, ना ही धमाई है, और खाए के इनके लोग के रोज बढ़िया बढ़िया चाहे, टिकिया, चाउमीन, पकौड़ी, रोज ही सब चाहे। अरे कहाँ मर गए है रे? अरे झोलवा ओलवा लियौबे कि मोटकी ते धस गए है घर में। जब देखा तब घरे में हमेशा किचाहिन मचाए रहत है। हम तो कहत बाटी मर मुराई जात, कम से कम हमार जिंदगी तो संभरत। अरे का हो? अरे आज बड़ा गुस्सा में दिखत हो, बड़की जिज्जी नाई अहिन का? अरे नाही नाही, अरे गुस्सा के बात नाई है, एकाक दइया हमार मोटकी ने दिमाग हमार बहुत खराब कर देत है। और बताओ का हाल है? अरे बैठो बगलिया। का भय, मोटका से कोनो काम वाम है का? अरे नाही नाही, अरे उनसे कौन काम रहे हमका? जौन काम रहे हमें तोहसे काम रहे ना। अरे हम ही कहत रहे कि एनहन बिचन आवत नाय बाटा हमसे मिले तू, तो वही हम सोचे लगे कि आजकल आवत नाय बाटेन, हम सोचे कि हमहीं चली। अरे ऊ बात नाही है हो, अरे तनिक काम धंधा रहन घरे, यही के मारे हम नाई आइ पावत रहन। देखा अभीने हम जात बाटी, तनिक बजारे में सामान वामान लियावे, मोटका गई हइन हमरे झोला लियावे। अरे हम कहत रहे कि हमरो थोड़ा बहुत सामान घटा है, जब बजरिया जाते बाटा तो हमरो लेते आया। अरे हो भौजी, अरे ओकर दिक्कत मत लियो, अरे खाली हमका बता दियो बस, काउ काउ चाही? अरे चाहे का, सामान तो हमरो बहुत घटा है, ना ही धनिया है, ना ही नून है, ना ही तेल है, ना ही दाल है, और आवे लगा तो आधा लीटर दूधो लेते आया। अरे ठीक है, ठीक है, अरे यही चीजिए तो हमरो किहाँ घटा है, आधा आधा किलो लेबे करित, आधा आधा किलो और बढ़ाए देबे। ठीक बाटे, ठीक बाटे, यही बैठा रहा, तब तक हम जाए पैसवा लेते आई। अरे पैसा क एतना टेंशन काहे लेत हो तू, हैं? अरे हम बाटी ना, अरे पैसा वैसा के बात छोड़ो। अच्छा हमका ई बताओ, का भौजी तोहे पसंद नाही है का? अरे अब का बताए हम तोहसे, तोहसे बताऊं तो हमें बहुत ज्यादा लाज शर्म लागत है, उनसे ज्यादा तो पसंद हमका तू ही ना हो। अच्छा अच्छा, बहुत सही बोलत हो। अगर हम तोहे नीक लागत रहित न तो बराबर हमरे घरे अउत। उन्हन बिचन आवत रहा, अब इन्हन बिचन अउते ना बाटे। अगर हम तोहे नीक लागत रहित न तो बराबर हमरे खियाँ अउत चाय पिए। झूठ बोलत हो। अरे तोहे का पता है, अरे बहुत खतरनाक बाझा रहित हम घरे। ई जौन हमार मोटकी है ना, हमेशा के हमेशा हमके काम धंधा में फंसाए रहत है। कहे कि कहीं ऊ चीज घटा है, कहीं ई चीज घटा है, कहीं ई कइ लियो, कहीं ऊ कइ लियो, बस यही में हम दिन भर बाझा रहित है। यही खातिर हम ना आइ पाए तोहरे घर पर। अरे तू ई ना सोचता कि कहीं चली भौजी के घर पे कायदे से बैठ के प्यार से बतुआवा जाए। अरे वो तोहरे आदमी साहब आइ गए रहन न, यही खातिर हम ना आवत रहे। हम सोचे कौन आइ गवा बाटन, अब उनसे बतियाबू कि हमसे बतियाबू? अरे ओता खाली 4-5 दिन खातिर आए रहन, फिर चला गन कमाए। चला भौजी ठीक बाटे, आज रात में तोहरे घर पे हम आउब, हाँ? सो मत। अरे हाँ हाँ ठीक है, हम तोहरे इंतजार में रहब। आज त भैया हमार चानी चानी कटे। अरे का बड़े जने, अरे का करत हो? पड़ोसन के लाइन मारत हो? अरे तबे त बड़की जिज्जी तोहे अंड संड बोलबे करत हिन। अरे तू लोग तो हमेशा हमरे ऊपर उल्टा सीधा शक करत हो। अरे एनहू के सामान वामान घटा रहन तो वही हमके पैसा देत रहन, कहत बाटिन जब जात बाटा मार्केट में सामान लियावे तो हमरो लेते आया। अरे वही हम पूछत रहे इनसे कि का का लावे के है और कोनो बात नाही है। अरे त ई सब चीजिया दूर खड़ी होके ना बताए सकतीन का? इतना सट के बतावे जरूरी है? अरे तब तू ये का करे खड़ी होके बतियात हो? अरे तब तुहू के 10 कोस दूर खड़ी होके बतियाए चाहे। 10 कोस दूर होके? बड़की जिज्जी का वहाँ बोलाओ ने, तब पता लागे तोहे। अरे झोलवा ले आओ कि नाहीं हो तू? अरे झोलवा लेके आवा भाई, हमका बाजार जाए के है ना। नाही नाही, हम झोला तोहे न देब, हम यही लागे मोटका जिज्जी के बोलाइत है। मोटका जिज्जी, अरे ए मोटका जिज्जी। अरे का भे छोटका, का भे, काहे चिल्लात हो? अरे ई कवन मेहरारू इनकरे पसवा खड़ी बाटे रे? अरे कब्बे से बड़कू जने से सट के बतियात रहिन, वही हम देखे, हम कहे रुका हम बड़की जिज्जी के बोलावत हैं, बतावा इतना सट के बतियात रहिन, ऐसे न बतियाए चाहे। अरे का हो हे? अरे का कमी पड़ गया है तोहे? अरे उ हमार चीनी खतम होइ गवा रहन, वही आए रहन हम। जब तोहे हम एक दैया नाई हजार बार कह चुकी बाटी कि हमरे घरे से और तोहरे घरे से लेनी देनी खतम होइ गवा बाटे, तब काहे तू हमरे घरे दौड़ दौड़ी आवत हो भाई? अरे ये झिनकू की अम्मा, अरे चीनी मांगे आए रहन हो। अरे बतावा, तू इतना तनी तनी बात पे गुस्सा करत हो। तू चुपे रहा, हम बताइ देत है। अरे हम जब कहत बाटी इनकरे घरे से और हमरे घरे से कोनो नाता नाही है, तब काहे आवत बाटिन भाई मांगे? अरे हम कहत बाटी जब तोहरे घरे चीनी नाही है तो बाजार से ले लियो, काहे हमरे घरे आवत हो? अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, अरे सही कहत हो। अरे हम कहत बाटी कि मान लियो अगर बाजार से तू चीनी नाही मंगाए पावत हो तो केहू के घरे जाए के मेहरानू से चीनी मांगा जात है कि मर्दे से मांगा जात है? अरे ये छोटकी, बेमतलब के त झगड़ा मत लगवा, हम बताइ देत है। कब्बे से कहत बाटी कि हम चपका जात ही, चपका जात ही। अरे हम जहाँ बैठा रहे पहिले वही जगह बैठा बाटी। अगर हम चपका होइत ना, कब्बे हम चला गवा होइत चपक के। अरे ये छोटकी, अरे जाके देख ले, हम गैसिया पे चाय रखे रहे, जाके देख ले उबल न जाए। जब तोहसे हम एक बार नाय हजार बार कह चुके कि हमरे घरे तू जिन आवा करा, तोहरे घरे से और हमरे घरे से कोनो लेन देन नाही है, तब काहे तू हमरे घरे आवत हो भाई? अरे बड़की जिज्जी, हमरे घरे रिश्तेदार आइ गए रहन और हमरे घरे रहन नाय, हम सोचे चलत बाटी बड़की जिज्जी खियाँ ले लेब, फिर भाई उनका लौटा देब वापिस। आखिर पड़ोसी केथा भी ना कहा जात है। माने हम आइ गए चीनी मांगे तो का भय, का भय तोहे? अरे का तू हमरे घरे नाही अउतू मांगे? यही हरामी है, यही हरामी है जो सामने बैठा है। जब ऐसे हम कहित है कि ओसे मत बोला कर, मत बोला कर, अदबदाय के बोलत है। अरे एनहू आए बाटिन समनवा मंगावे खातिर भाई। अरे हम इनसे कहे, हम कहे भाई जब तोहरे खियाँ रिश्तेदार आए हैं तो चिनिया हमरे खियाँ से ले लियो और बाकी पैसा दे दियो हमका और झोला, हम जात बाटी दुकान से तोहार और सामान लेते आउब। अरे हम कहत ही कि जब हमरे खियाँ रिश्तेदार आए बाटेन तो का उनके लोग के हम चाय न पियाई? वैसे हम भगाइ दी उनका लोग के। जेतना तोहरे घरे रिश्तेदार आवत है ना, ओतना भगवान कसम खाए के कहत बाटी, अपने पूरे गाँव में केहू के नाहीं आवत है। तू ही तक नतही बतही बाटू, और पूरे गाँव में त केहू के रिश्तेदार बाटेन नाहीं। अरे हे हे, हे बड़की जिज्जी, अरे तोहार सड़िया बहुत नीक लागत है हो। अरे केकरे हियाँ से लिहे रहू? अरे हे सड़िया, अरे ई त सड़िया हम बजारे से लिया रहे, 500 के रहा। 100 रुपया के साड़ी लियाए हिन, बतावत बाटिन 500 रुपया। अरे फुटपाथ पे जौन बैठ के बेचत हन, उहीं से लेहे रहिन अबे उ दिना। 100-100 रुपया साड़ी, 100-100 रुपया साड़ी बेचत रहन, उहीं से लेहे बाटिन, बतावत हन 500 रुपया। तोहार तो बड़की जिज्जी हमका गलवा बहुत बढ़िया लागत है, जैसे लाल लाल टमाटर, और जुरवा तू ऐसे बान्हे रहत हो, ऐसे लागत है यही पकड़ के हम झुलना झूली, तब्बो नाहीं टूटे। देखा, अपने ई चिकनी चिकनी बातें में हमका मत फंसावा। अरे जब हम तोहे कहित है कि हमरे घरे तू जिन आवा करा, जिन आवा करा, तब काहे आवत हो भाई तू? अच्छा हे बहिनी, अरे चिनिया दे दियो हमका, जाए हम चहवा बनाई ली। अरे ए छोटकी, अरे चिनिया है रे? अरे नाही बड़की जिज्जी, अरे चीनी उनी सब खतम है। अरे बड़े जने जब बजरिया जइहैं, लइके अइहैं तब तो होई। अरे चिनिया तबे हम लियाए रहे, अरे डब्बा में होए, अरे दे दियो, काहे परेशान करत है मोटकी? अरे दे दियो, दे दियो बहिनी, अरे जब कहत है तो दे दियो। अच्छा ठीक है, जा, जाके ले ले छोटकी से, वही डब्बा में बताइ दियो कि रखा बाटे। अरे झोलवा लाए के हमका दे दियो, अरे जाई हम बजरिया से सामनवा त लेते आई। अरे हाँ हाँ देत है, देत है झोलवा, इतना भी जल्दी का है? जब तोहसे हम कहत हैं कि देखो पड़ोसन के चक्कर में ढेर जिन रहा करा, तबो जब देखा तब ओकरे पीछे पड़ा रहत हो तू, हैं? मार मार तोहार मुँह न सकलिया हम बेकार कइ देब, फोड़ि डालब, फोड़ि डालब। अरे, अरे हमका पता नाही रहा हो कि तू चिनिया देबे नाही अहू, नाही त हम का करे बतात कि डब्बवा में है। दहियरू के पुताऊ नहीं त, यही के मारी हम कब्बे से हम बचत रहे। हम सोची कि ओका सामान न दी, ओका सामान न दी, लेकिन तू बताई दिहो, हैं? ओसे हम सोचित है कि कितना दूर रही और तू उतना ज्यादा लगाव रखत हो। अबे तो तोहार रीढ़िए हम धइ के आइठे हैं, मारत मारत हम तोड़ देब। इनकर चाहे जितना कूटी मारी, लेकिन इनकर आदत कभो न जाई। कोनो का अगर अच्छी देख लेइहैं, बस इनकर देखे के नियत तुरंत बदली जात है। अगर उनके हम कभो तोहरे संग रंगे हाथ पकड़ लिहे, तो जान लिहे, मारत मारत हमने उ हाल करब, सपने में कभो सपना न देखे होबे। अरे मोरे माई रे, मार मार हमार तो अखियो फोड़ दिहस। अरे भगवान के लाख लाख शुक्र है, खाली तोहार अखिए फूटा है। मार मार हम तोहार का का फोड़ देब, ई बात तू नाही जानत हो। चुप मार के जाके बजारे से सामान लेते आया, इतने में भलाई है तोहार। अरे तो बरवा छोड़बू हमार, तब त लियाउब हम। अरे बपई रे, बहुत खतरनाक मेहरारू है ई, मारत मारत त हमरे चेहरा के रंग उतार दिहस। जाके लावत हो समनिया कि नाही? अरे झोलवा देबो तब जाबे कि ऐसे जाब? झोला केहू देई न, जाके घरे में से झोला ले लियो और झोला लेके चला जा बजारे। का बताएं भैया, जिंदगी में त हमरे कष्ट ही कष्ट है। बतावा भैया, कब से उनका हम अगोरत है, इतना टाइम होई हो, अबे तक हमार दलिये ना लियान। पता न कोने बेला खाना बनाउब हम। ल्यो, पेवर दाल लाई ही, ले जाओ कुकर में बनाओ आराम से। अरे हाँ हाँ, अरे हम त मटरे के दाल खात खात एकदम से हम उबियाई गए रहे। ई रहरी के दाल लियाए बाटा बहुत बढ़िया करे। अरे खड़ा काहे बाटा, बैठ जाओ बगलिया, बैठ जाता काहे न? अरे हम का बैठ जाई बगलिया, अगर हमरे मोटकी देख ले न त धइ के हमके कूट दे। आजकल ओसे हमका बहुत ज्यादा बच के रहे के पड़त है। अरे और समनवा हमार तू नाही लाया का? अरे समनवा तोहार हम कुल लियाए बाटी। अरे झोलवा में रखे बाटी। हमार मोटकी जब कहीं खेते ओते में चली जाए तब जाब निकाल लियाउब। अगर अभिने निकाल लेब न त देखे खिसियाई जाए हमरे ऊपर। अच्छा अच्छा, ठीक है। अरे तू टेंशन मत लियो। अरे संझा क हम बजारे जाब न, जौन जौन तोहार खाए पिए के मन होई, हमके तू बताई दे। फुलकी, छोला, चाट, चाउमीन, जौन कहबू तौन हम संझा के लिया के तोहे दे देब। अरे हाँ हाँ, दहिजरू के पुतऊ, सब सब लिया के खिया दियो। अरे काहे नाही? अरे अरे, एन पैसवा हमका दिहे रहिन, तब हम समनवा लियान, वैसे ना लिया के दिहन इनका। कहो गोरहर का, ई बताओ हमका, तू अपने आदमी के नाही पावत हो का, जौन हमरे आदमी के बोलावत हो, हैं? अपने आदमी के भेजे हो बाहरे कमाए बिना और हमरे आदमी से पैसे खर्च करवावत हो। तोही चप्पलिया उठाए के ऐसे नहीं चप्पल मारब न, दोबारा तू इनकरे ओरी देखा भूल जाबू। अरे काहे तब तू इनके कब्जा ना कइ पावत बाटू, हैं? इनके हम बोलावे जाए थे का घर से? अरे इनसे काहे ना पूछत बाटू कि काहे आवत हन हमरे घरे? अच्छा हे देखा, तू हमरे नजर के सामने से हट जा, हट जा, चुप मार से तू चला जा घरे, चला पहले घरे, तब हम तोसे खबर लेत है, अच्छे से लेब। हट जा, हट जा, तुरंत तू हमरे नजर के सामने से पहले हटा। जौन दलिया रखे बाटा, ई के उठाए के लेके जाए? अरे मोटका, अरे ई दलिया आपन नाही है रे, आपन दलिया झोलवा में है। अरे ए पैसा देहे रहेन, तब दलिया लियाए हम। जाए के अपने आदमी से लड़ो, हम बताइ देत है, उनका हम बोलावे जाइत नाय, उन्हें ना आवत हन हमरे घरे। अपने घरे वाले के तो काबू में करिन नाय पौतिन, आए बाटिन हमके सुधारे। अरे जौन कहा सुने के उनके जाके कहा सुने, हमका का करे कहत हो? अरे हमरे तो उन्हें फूके लायक हन, अब हम दूसरे के का कही? लेकिन एक बात तू हमार सुन लियो, अगर हमरे घरे के आरी बगले, अगवारे पछवारे अगर तू दिखाई पड़ू, तो तोहार टंगरी धके वहीं तोड़ब, हम बताइ देत हैं। रोज दूसरे तीसरे कुछ त कुछ घटे रहत है तोहार, रोज पहुँची रही है, कहीं धनिया कम है, कहीं दाल नाही है, कहीं चाय पत्ती नाही है। बनी है न रजवाड़ा, और खाए पिए के आटत नाही है कि एक दिन मजे से बोलवा के गजवा ली घरे में। अबे त हमार सामान कुल के कुल एकरे घरे पड़ा है, ऐसा न होई कि मोटकी भैंसिया जाके देख ले, पूरा के पूरा सामानवा हमार ले ले, हमार तो लागत है पैसा गए।